गोरकी पतरकी रे, मारे गुललवा जियरा उड़ी उड़ी जाए। अरे गोरकी संवरकी रे, मारे गुललवा जियरा उड़ी उड़ी जाए। तुहैं कौनो काम धंधा बाय नाय, यह परा रहा दिन भर खटिया बिछाए के। अरे मालकिन, तू तो हरदम हमरे पाछे परी रहत हिउ। देखत यह जेठ तपत बा, यह तपनिया म कवन टहल हम करे जाई? हाँ, हाँ, बैठे बैठे खाए के मिलते बा, त काहे कौनो काम करे जाबा? दुनिया के मनई रोज काम करे जात है, आ इनका कामइ नाई रहत। देखत यह मालकिन, नरेगा सरेगा वैसे बंद होइ गवा बा, ए गाँव में कवन काम मिलत बा करे हम जाई? अच्छा, कुछ पैसा वैसा धरे हुआ त चला जा बजारी, ले आवा कुछ हरियर साग सब्जी, चली बनाई बनाई। एतना दिन से घरहिन बैठा है, कहाँ से पैसा रहे हमरे लगे? जब हम तुहका कुछ लावे कही थी, त तोहरे कमाही में आगी लागी रहत है, तोहरे लगे पैसा रहत नाय। अब अपना उड़ावे के रहत है, त उड़ावत है। हियाँ तमाकू गुटखा खाए के ताई 5 रुपया जेबी में हइये नाई ना, इनका का जनी कहाँ से हम उड़ावत हई। अच्छा सुना, खेतौनिया वाला आए होए 2000 रुपया, जा खतवा मा से निखारी लावा और चला जा बजारी, बजरिया से गोलका जौन बड़ा बड़ा हुअत है कोहड़वा, कोहड़ा लेहे आया और लौकी ऐसे थी बहुत गिरी होए, लौकी लेहे आया दुइ तीन ठू। और नेनुआ गिरा होए ऐसे थी बजरिया में खूब के, हरियर हरियर नेनुआ लेहे आया, तरोई लेहे आया, और हो सुना है, खीरा लेहे आया, खीरा, ऐसे थी खीरा बहुत गिरा होए, सस्ताना होए, बढ़िया नरम नरम खीरा देख के ले आया 2-4 किलो। और जेठउआ वाली ककड़िया ऐसे थी खूब अफरादी भई होए, पतर की जवन हुअत है लंबी लंबी, उहो लेहे आया 2-3 किलो। और सुना, कलिहा कलुआ के बापा बहु बड़ा बड़ा तरबूज लइके आए रहे, दखिनही हमका देहे रही काट के एक फाँकी, खाए रहन, बहु मीठ रहा। त तरबूजवो लेहे आया दुइ तीन ठौरे। और जवन होई गोल गोल छोट छोट हुअत है, का कहत हिन ओका, खरबूजा, खरबूजवो लेहे आया। नेनुआ, तरोई, कोहड़ा, लौकी एका कुल ले आवा, एका बढ़िया सादी सादी सब्जी बनाई, और खीरा उरा ले आवा त ओके सलाद बनाई लियब। बढ़िया इहे कुल खावा जाए हरियर चीज गर्मी में। अरे दादा रे दादा, खीरा खइहैं, सलाद बनइहैं, खरबूजा खइहैं। हियाँ जेबी में कौड़ी हइये ना, चली इनकी ताई तरबूज और खीरा खरबूजा खरीद के लइके आई। चुपाई मार के उहै आलू पियाज जौन घर मा धरी बा, उहै बनावा और खा। जब कहियो काम वाम लागे कहूँ, त पैसा होए त लइके आउब। अरे ना तू कहियो कमाए जाबा, ना तोहरे पैसा होए, तोहरे कमाही में आगी लागी रहे वैसे हमेशा। कहत हई खेतौनिया वाला पैसा जा निकाल लिया, और वही मा से जा ले आवा। खेतौनिया वाला पैसवा हम कलिहे निकाल लिहन। ही रे मोरी मैया, पैसा निकाल लिहा, हमका बतउबो नाय किहा, का किहा तू कुल पैसवा निकाल के? याह, जैसे लागत बा हम नमकीन बिस्कुट खाई लिहन, ठंडा पी लिहन पैसवा निकाल के। 2000 आए रही, और 2000 निकाल के लइके गएन, 1000 के धाने के बिया खरीदेन, 500 के डाई यूरिया खरीदेन, और 500 रुपया सिंचाई के दिहन। कुल पैसा वही धाने के बेरनी में लागी गवा, काल बेरन डाए के छुट्टी पायन। अबहीं कवन तुहे जरूरी रहा बियरन डावे का? 10-15 दिन रुकि गवा होते। यही तपनिया में तू बियरन डाई दिहा, अब चला वका रोजे सींचा, कहाँ पउबा सिंचाई पताही का पैसा? गाँव में अबहीं केहू के बियरन परी नाई ना, आ तोहरे मार छरछरी पेले रही, जाए के बियरन डाई दिहा। इतना जोर घाम होत बा, कुल बरी जाए बियरन सियरन। घरइन में बैठी रहत हू, तुहे कवन पता केकरे बियरन परी बा, केकरे नाय। देखा, सुखवक 4-5 रोज होइगा बियरन डाय दिहिन। बनवारी भैया 2-3 दिन होइगा छोड़े हैं। अब काल ही हमरेन साथे घिर्राऊ, घसीटू, गंगाराम सब जने बिया लइके आए और काल ही बियरन डाय दिहिन। एकरे माने तू 2000 रुपया पूरा खर्चा कइ दिहा बियरन डावे में। अरे वही 2000 रुपया मा धाने का बिया लइके आयन, खाद लइके आयन, वही में सिंचाई पताई दिहन। अबहीं तू कहत या वही में बचौ रहे। हम कुछ ना जानित, झोरा लइ लिया और बजारी जाए के जेतना सामान बताए ही कुल खरीद के लइके आवा। नेनुआ, तरोई, कोहड़ा, लौकी, खीरा, खरबूजा कुल लइके आवा। अरे तो जब पैसवइ ना आई ना तो कहाँ से खरीदी लाई? चाहे जहाँ से खरीद के लइके आवा, से हमसे ना मतलब बाटे। पैसा रहत तो कुल फूंक दिया था। जाके लइके आवा। यहाँ गर्मी में केहू मसालादार सब्जी ना खाए, वही हरियर सब्जी बनाउब, वही खाब। 10 मिनट वाला रिकाव गयन मारी हमरे जीव का आफत कइ दिहू। यही के मारा हम घरे रुकित नाय। घरे रुक जा त काऊ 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 लगाए रहत हू। कहूँ ई ले आवा, कहूँ ऊ ले आवा, कहूँ यही कइ दिया, कहूँ होई कइ दिया। हाँ, खाली कहबे त करी थी, गुटुर गुटुर सुन लिया थे, लइके आवा थे कहियो। कहन हमका परदेस जाए दे, जब त पैसा वैसा कमाए के भेज दिया, आपन बेरन वरन छड़ुआए लेहे, लेकिन मानिउ नाय, कहिउ बेरनिया छोड़ दिया, धनवा बैठुआए लिया, तब जाया। घरहू ना कइ पउबू, अब हमका कमायो ना जाए देबू, ऊपर से तुहका रुपयवा कमाए के हम दइ दी। तुही नोखे में ना एक ठू कमात हा, सबका मनसेधू कमाए के दियत है, जाने। पाई मार के जा बाजार और हरियर सब्जी खरीद के लइके आवा। हमार हरियर सब्जी खाए के मन कहत बा, हम हरियर सब्जी बनाउब और खाब। जात हई हम हियाँ से डुअलिन जाब, न हमरे लगे पैसा बा और न तोहरी ताई खीरा, खरबूजा, लौकी, कोहड़ा खरीद पाउब। यहीं बैठ के पचरा गावा, मंगावा कोहड़ा, लौकी, खीरा, खरबूजा, खा खूब कए। तोरी मेहरारू का भला हुए, नाय ना कि आधा घंटा चैन से हमका सोवे दिए। बैठ के बरबरा रही, जात हई हमहिन डुअली जाब। अहि रे मोरी मइया, चला गा उछिन्नी गाड़ा। देखती यहाँ बहिनी, कहन हरियर सब्जी खरीद लावा, तब उठ के भाग गए। इनके उछिन्नी गाड़ू कमाही में आग लाग रहत हरदम। दुनिया भर के मनई गाँव में मेहनत मजूरी कइके दुनिया में रुपया कमाए लियत हैं। इनके हैया काटू का कौनो कामे ना मिलत। का बताई बहिनी, ई आलू प्याज की सब्जी खात खात हमार जीव उबियाए गवा बा। कि तब आलू प्याज की सब्जी बनाई, कि तब उहे केराई का दाल, दलियो नाय हमार खाए के मन कहत। मैं भगवती को लूटू चला गए, ये सब्जी वब्जी लइहैं ना, अब तो हमहिन का कौनो उपाय करे के परे। अब तो बनाउब तो हरियरे सब्जी बनाउब, आलू प्याज खाब ना। चलत हई बहिनी बहिरिया अब पन्नी में, ऐसे ती बहुत जने के कोहड़ा, लौकी, सरपुतिया, नेनुआ, खीरा, ककड़ी बोए होइहैं। केहू न केहू के हम तो जुगाड़ लागिन जाए। चलत हई झउआ लइके बहिरियाब, वहीं जाए के घास काट लियब थोर थार, आ वही बिचवा में लौकिया, कोहड़वा, खीरा, खरबूजा जवन होए कुल भरी लियब तूरी तूरी। दुपहरिया परिन बाटे, दुपहरिया में ऐसे न केहू घर से बहरे निकरे। चली यही लागे बहरियाई जाई, और दुपहरिया दुपहरिया तूर तार के लइके भागी आई। टप टप टपके पसीना, गजब गरमी कई महीना। अरे टप टप टपके पसीना, गजब गरमी कई महीना। ससुरा हमारे एसी ले आए, अरे ससुरा हमारे एसी ले आए। सासू ने हराम किया जीना, गजब गरमी का महीना। सासू ने हराम किया जीना, गजब गरमी का महीना। ये गर्मी से तो एकदम जीव उबियाइ गा बाबा, ना कुछ खाए का मन कहे, ना पिए का मन कहे, बस खाली ठंडा ही ठंडा खाए का मन कहत है। चलत हई देखब, केहू खेत में लौकी वौकी फरी हुए, तो लाउब तूर के, बढ़िया मस्त रायता वायता बनाए के ठंडा ही ठंडा खाब। अरे मोरी माई हो, मोटकी के खेतवा में तो एकदम हरियरी न हरियरी भई बाटे, और केहू देखातउ नाई न। ए वाह, दुई गेदहरी देखाती हैं वही पेड़वा के तरा। अगर देख लेइहैं ना, तो जाके बताए दइहैं मोटकी से। चलत हई बैठ के धीरे धीरे निकल लियब, जौने एन्हन देखई ना पावे। अरे मोरी माई, हरियर सब्जी के ताई काव काव करे के परत बाय। वनसे भगवती के लूटू से कहन है कि हरियर सब्जी लेहे आवा, खीरा उरा ले आवा, काटी काटी नून लगाए लगाए खावा जाए गर्मी में ठंडा ही ठंडा। लाए नाय। चलत हई खीरा उरा फरा होए, त ताजा ताजा लइके आउब, आ तूर के बढ़िया मस्त नून लगाए लगाए खाब। आ वनका उछिन्नी गाड़ू के एक्कौ न दियब, वह ढेपिया काट के वही में नून लगाए के दे दियब, वह खाए लेइहैं तीत तीत। हाँ? आही रे मोरी मैया, मोटकी का खेतवा में तो एकदम सब्जी न सब्जी भरी बाय। देखत यहाँ बहिनी, मोटकी तो कुल वैरायटी के सब्जी बैठाए बाटे। लौकी, कोहड़ा, खरबूजा, खीरा, काकरी। ए बहिनी, आया देखत ही भर में हमार तो मन प्रसन्न होइगा। चलत हई बहिनी, हाली हाली तूर के टोकरिया में भर लियब और लइके निकल लियब हियाँ से। एक टोकरी भर के तूरब, जौने 4-6 दिन का छुट्टी मिली रहे। जेतना नीक नीक फरा बा, चलत हई कुल तूरी लई जाब। 5-6 दिन के बाद जब चुकी जाए, तब फिर चली आउब, तूर के लइके चली जाब। तहुलक जवन निन्हवे रहिहैं, बाढ़ी जइहैं। अरे बहिनी, हमार त लाटरी लाग गए, लाटरी। मोटका दुपहरिया भर सोवे, आ हम बढ़िया मस्त एनकर लौकी कोहड़ा कुल तूर के लइके जाई, मजे से बनाई के खाई। अरे मोरी माई हो, गजब नीक नीक नरम नरम लौकिया फरी बा। हे देखा बहिनी हे, एतनी बड़ी बड़ी लौकी। अरे राम दे, जैसे हनुमान जी का गदा देखाती बा। कुछ नाय बहिनी, त यहमा 3-4 दिन रायता बनाउब तबो न चुके। अली बहिनी, तूरी लिहन अब टोकरिया में धइली हाली से। अरे मोरी माई रे माई, हे देखा, एक लौकी यही नगीचवै फरी बाय। देखत यहाँ बहिनी, ई त और नरमाई बा, एका त और बढ़िया रायता बने। लावा धइली टोकरिया में हाली से। अरे मोरी मैया रे मैया, हे देखा, एतनी बढ़िया काकरी, उहो फूट गई बाय। अरे बहिनी, ककई बनवाए के धरे है दुई कुड़ा, लइ चलत हई कांकर, अब बढ़िया काटी काटी फाकिन फाकी, अब मस्त ककई लगाए लगाए खाब। मजा आइ जाए बहिनी, मजा। का बताई बहिनी, हम तो सोचत ही रहन तीन चार जनी खेते में जाए के परे, लेकिन त बहिनी यक्कई खेते में हमका कुल मिल गवा, त का करे दूसरे खेते में जाब। कुल मेर का सब्जी यही मिल गई बा, चलत हई हाली हाली तूर के भर लियब टकरी में और लइके निकल लियब हियाँ से। अरे हिया देखा, देसिया खीरा। या बहिनी, देसिया खीरा इतना नीक लागत है, इतना मस्त हुअत है ना, एक दाई खाई लेबू त कहबू हाँ, खीरा खाई ले है। महर महर महकत है बहिनी, इतना स्वादिष्ट लागत है, इतना स्वादिष्ट कि तुमसे का बताई। आज तक बहिनी तोहरे सब जनी उहे हाइब्रिडवा खीरा खाए होबू, लेकिन तिनची देसिया खीरा कहियो खाए के देखियो, बहुते मजेदार लागत है। ले बहिनी, तूर तार के धइली, ले चलब घरे, आराम से काटी काटी नून लगाए लगाए खाब मजे से। अरे का कही बहिनी, सोचिन के मुँह में पानी आइ जात बा। आही रे मोरी मैया, एतना बड़ा कोहड़ा। अरे एकदम नरमई नरम बाय। अरे बहिनी, कुछ ना त 5 किलो कोहड़ा त होबई करे। ले चलत हई बहिनी, आज संझा के बनाउब कोहड़ा आलू का मस्त सब्जी और पूड़ी, एकदम मजे से खाब। अरे बहिनी, काव कही, हम त खुशी के मारा फूली नाई समात हई। बहिनी, तूर तूर हाली से टोकरियन भरी ली, नाई कहूँ बाई चांस मोटकी जब आई गई ना, तब त हमार भूसी निकाली ले। अरे मोरी माई हो, इतना जबर खीरा हियाँ फरा रहा, लटका रहे, यही पतिया में लुका ना रहा। बहु खीरा फरा बा बहिनी, बहु खीरा, एकदम झुझुनी लाग बा, राम धे कहत हई। कोहड़वा लौकिया बहिनी झूरे फरी बाटे। का जानी कवन बिया बैठाए रही मोटकी, एकदम जान लिया लाटरी लाग गए मोटकी का लाटरी। केतना रुपया कमाइ लिहे होए मोटकी कोहड़ा लौकी और खीरा बोआई के। एतना खीरा, कांकर, खरबूजा, लौकी, कोहड़ा, तरोई, कुल चीज फरा बा बहिनी, लेकिन अब्बे मोटका से मांग लिया तू ना, त 10 रुपया के एक खीरा देइहैं। और फ्री में तो बहिनी वे खीरवा के ढेपियो न देइहैं तुहका, एतनी कंजूसिया है। चले मोटका बहुत चालाक बनाथिन, लेकिन हमसे चालाक नाय है। वहीं रखावा करे, यहरी आज हम मारी लई जात है एक टोकरी सब्जी। बढ़िया मजे से वहीं बगले बनाए बनाए खाब छौंकी छौंकी, अब मोटका जानी न पइहैं। अरे मोरी माई हो, एतना ढेर के नेनुआ, एकवरिया से फरा बा बहिनी, एकवरिया से। ढेर दिन से हमार नेनुआ के सब्जियो खाए के मन कहत रहा। चलत हई तूरी लई जाब, आज मस्त सब्जी बनाउब नेनुआ के। तरोइयो यहीं बाय। अरे मोरी माई हो, केतनी सब्जी बोए बा मोटकी। देखत है बहिनी, एतनी तरोई फरी रही इकट्ठे। लिया बहिनी, मतलब भर का तूरी लिहन, एक टोकरी होई गई सब्जिया, अब लइके निकाली ली। नाय बहिनी, टोला पड़ोस का मेहरारू बाहर भीतर हुए ताई बहरिया करत ही दुपहरिया में। अगर देख लेइहैं कौनो पड़ोसिन ना, तो जाके चुंगली मार देइहैं बहिनी। ये पड़ोसनिया बहुत जलनखोर हुआ थी। अब का बताई बहिनी, हमरे पड़ोसे जितनी मेहरारू हैं, कुल चुंगल खट्टा ही हैं। हमसे तो एक्को से पटरी नाय खाती, हमार केहू से नाय जमत हमरे टोला में। और ऐसे ना हुए बहिनी, देख लिए कौनो, तो जाके मोटकी से बताई दिए। बस बहिनी, अब बहुत तूरी लिहन, अब चलत हई भरब टोकरी में, लइके निकरब हियाँ से। सब्जिया तो पुरहरे तूरिन लिहे हई बहिनी, कुछ ना तो चार छह रोज तो चलबे करे। लेकिन बहिनी, एतना जोर फरी बा सब्जिया कि अभई हमार इच्छा नाय भरी बा। लावा दुई चार सब्जी और तूरी ली। मारे का बड़ा बड़ा लौका फरा बाटे, लौकवा दुई चार ठू तूरी ली, नेनुआ तूरी ली और खीरवा तूरी ली, तब वही लागे जाई। जाए तो घरहिन बाटे, अपन कांखत कोखत चली जाबे बहिनी, केतनो गम्हीर रहे। ला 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 ला। हरिया जाई, वो हरिया और बड़ा बड़ा देखात बा। अरे जिज्जी, फरौ बा खेतवा में कुछु कि वैसे लइके चलती है हमरे सबका? अरे बहिनी, जब बुआवा बा त फरा काहे ना होए? त जिज्जी, केतना रोज पे जाती है आज खेते? गई रहू कहियो देखे? बतिया बतिया लागी रही कि नाय? एक हफ्ता पहिले गई रहन ललकी, बहुत जोर बतिया लागी रही। खीरवा उमा, खरबूजवा उमा, कोहड़वा उमा, लौकिया उमा, नेनुआ, तरोई, जेतना आइटम बोआ बा, कुल में बढ़िया बढ़िया बतिया लागी रही। अरे जिज्जी, तब से तू कहियो देखाई नाय गयू कि बाढ़ा बा कि नाय? अरे नाही रे ललकी, कलिहा तोहर बड़कऊ गा रहे खेतवा संझवा के, त हमसे बताइन ही, कहिन लौकिया, कोहड़वा, खीरवा कुल बड़ा बड़ा भवा बाटे, जायु खेतवा से तूरी लायु। तबे तो हम तोहरे सबका लइके चलत हई। अरे सब्जिया तो तैयारै बा खेतवा मा, लेकिन हम अउतिन नाय रहन खाली। चला जीजी, अब तो चलतिन है सब जनी, अब तो वैसे तूरी लिया जाए। अरे हे जीजी, उ अपने खेतवा में कौनो मेहरारू देखाती बा जैसे। कहाँ रे दखिनाही? हाँ, हाँ जीजी, वह देखा, वह जैसे लाल लाल साड़ी पहिरे केहू खेतवा में बैठा बा। चरियवा जौन बोए है वही के आड़ भवा बा ना, अब्बे एकदम क्लियर देखात। तिनची अगवा चला जीजी, अब्बे देखाए। अरे हाँ तौ रे ललकी, ई तौ जैसे लुटौना के मेहरिया हुए। नाही जीजी, हमका लागत बा चटकीला हुए। माँ के सड़िया एक दिन हमन का देखे रहन पहिरत। अरे ललका भतार काटो, लुटावन के मेहरिया के नाव तो बाटे चटकीला। उहै चटकिलिए हुअबै करै। जीजी जल्दी चला, हमका लागत बा वह अपने खेते में सब्जी चोरावत है। अरे हाँ जीजी, वही तो बहुत बड़ी चोट्टिनिया है, उनके मारा केहू के खेते में कुछ बचै नाहीं पावत। जल्दी चला, नाहीं नोच नाच के सब सब्जिया नास कई देइहैं। सब्जिया तुरबै करिहैं, पेड़वा फूंकी देइहैं। हाँ, चला बहिनी, चला जल्दी रपट के, दौड़ लिया, दौड़ लिया। रुकी रहा भतार काटा, लुटावन का नानी, आवत हई जौन हमरे खेते में घुसरी है हो। जीजी, वह सब्जिया तुरत यहाँ है। मान लिया घास वास काटत होतिन, तो मेड़वा पे बैठी रहतिन। वही तब भीतरा में हाली यहाँ एकदम बीच खेतवा में। अरे यही रही, हमका बोधन ना करा, हमार बीपी ना बढ़ावा दोनों जनी। चला रपट के हाली से, हम अब धीरे धीरे आवत हई। हाँ बहिनी, उनके दोनों जनी छरहर यहाँ पातर यहाँ हाली हाली चली जाई है दौड़ के। अब हमका देखत यहाँ वैसे मोटाई के मारा हमार सांस फूले लागत है, धीरे धीरे अपन जाब। ए बहिनी, हम केतनो नाय चली पाई तो केतनो नाय दौड़ी पाई, लेकिन इनका चोटिनियों का आज जाए ना दियब। अगर हमरे खेते में आके सब्जी तूरे होइहैं, तो आज इनका ना चमड़ी निकोल लिहन तो कहिन। हाँ? गजब नीक नीक सब्जी बहिनी, यह जान लिया खेतवा मा से एकदम निकराइन का नाय मन कहत बा। लेकिन बहिनी पुरहर सब्जी तूरी रहे है, का जाने टोकरिया मा अमाए कि ना अमाए। उठावायु त चाही, ऐसा ना हुए ढेर के भरी ली उठाई ना पाई। इतनी सब्जी तूरी ले है बहिनी, अब ज्यादा हाहा ना फैलाओ। लै चलत है 4-6 दिन तक चलबै करे। ओकरे बाद दुपहरिया सुपहरिया रात बिरात कहियो फिर मौका निकाल के आए के चांस मारे लिया। ली बहिनी टोकरी उठाई लइके भागी हियाँ से, नहीं केहू देख ले होई जाए बवाल। हे भगवान, भगवती माई, कोहड़ौना दानो मामा, डेहवा पर के काली माई, तुहू सब जने यही चाहत रहा कि हम मोटका के हमक सब्जी चोराई, तबे त केहू हमका देखबै नाई किहिस। अब उठाए लिहन टोकरी, चली सर से निकरी ली। यह इतना केहू काली माई कि रही हम न केहू देखई पावे। धीरे धीरे दोपहर में आना है, चोरी चोरी लौकी चुराना है। धीरे धीरे दोपहर में आना है, आकर के लौकी कोहड़ा चुराना है। मोटकी के चूना लगाना है, खीरा खरबूजा और ककड़ी चुराना है। आही रे मोरी मैया रे, मोरे बप्पा रे बप्पा। ये ना कई चटकिलिया भतार काटे का देखा, हमरे खेते कुल सब्जी तूर के लइके चली जाती हैं। मोरी माई हो, इतना देर से हेर हेर, इतना मेहनत से कुल तूरेन, और जैसे कहन लावा घरे लइके चली जाई, तैसे कहा जनी कहाँ से ई मोटकी वटकी आए के फाटी परिन। अब काव करी बहिनी, एकदम समनवा आए के पहुँच गइन। अब तो बचे के कौनो चांस ही ना आई ना। लेकिन एक दाएं कोशिश तो जरूर है करबे कि जान बची जाई। ओ चटिनिया, तोहरिन ताई हमरे सब्जिया बोई बा। भाई हमरे घर के एक्को मनई के मुँहे तोरे सब्जी नाई गई बाटे अपने खेते के। आ तू टोकरी भर के सब्जी उड़ाई लाई चली है। हे मोटका हे, ज्यादा ऐंठा ना, जाने कि नाय? ये हम तोहरे माँ के ना सब्जिया तूरे है, अपने खेते मा से तूर के लइके आवत है। अरे मोरी माई रे माई, ई दशा देखा बड़की जिज्जी, देखत यहाँ केतना झूठ बोलत यहाँ है। हाँ जिज्जी, इनके त कौनो खेते में सब्जी बोइन ना आई ना, कहाँ से तूर के लइके आवत यहाँ है? तोहरे कहे ना बोई बा घुघुट्टा हो, घर से बहरे निकरबे ना कर तू त काव देखा। अच्छा ठीक बा, वही नाई देखे हैं। का हमहू घर में बैठी रही थी, हमहू तो रोजे पन्निया पन्निया टहरी थी। कौने खेते में तोहरे बोई बा? नाई कहियो देखेन। उ कौन डाड़िया पर बोई बात? देखियो नाई कहियो। अने डाड़िया वहरिया बाटे। आ डाड़िया पर से सब्जी तूर के तू यहरिया का करे आई रही? हम कहन जाई देखि आई बड़की जीजी के हम फरी बा सब्जी वब्जी कि नाई। अइहे वहीं आयन है, ये तुरंत देख के जाती नहीं है। हमार मनसेधू वैसे दुनिया सब्जी बुआई देहे बा हमरी ताई। खीरा, खरबूजा, ककड़ी, तरुई, नेनुआ, दुनिया भर के सब्जी हमरे वैसे छींचा लिया दर भाई बा। हमरे केहू खात ना, यहर वहर बहाई रहत है, तो का करे हम तोहरे माँ के तूरब। अच्छा हे जीजी, रुकी रहा, रुकी रहा, हम एक दाई अपने खेतवा मा के सब्जिया चेक करी, तब बताई इनके। हाँ, हाँ, लावा तूर के एक आध दुइ सब्जी ललका दीदी, अब पता ही चल जाए केकरे महका तूरे हैं। का पता चली जाए, हम तोहरे महका नाहीं तूरे हई, हटा भागा, हमें जाए दिया। हाँ, भाग यहाँ कहाँ, सब्जिया पहिले चीन्हे दिया, तब तुहका जाए दिया। हमार भैंस कोयर नाहीं पाए बाटे, कब से हम आए हैं खेते। हुआँ हमार भैंस तुराई जाए तो का तू पकड़ के बंधवाबू? हमें जाए दिया, हम हियाँ रुकब उकब ना 1 मिनट, जानी। अरे ऐसे कैसे चली जाबू? हे, जा देखी कैसे जात ही। और रे ललकी, अपने खेते मा का एक ठू कोहड़ा, एक ठू लौकी, एक ठू नेनुआ, एक ठू खीरा, कुल तूर के लेके आओ, मिलाई इनसे देखी, तूरे हैं कि नाहीं तूरे हैं। हमरे लगे इतना टाइम फालतू नाहीं ना, जानू कि नाहीं, हमका जाए दिया, हमें देर हुआ थी। हाँ, हाँ, तू तो मुख्यमंत्री होइ गए है, तोरे पास टाइम ही नाहीं ना। जैसे तो हमरे सब फालतू है, इनके पास टाइम नाहीं ना। रह जा, रह जा, हम तूर के लावत है, अब दूध का दूध, पानी का पानी बन जाए। हे जीजी, कुल सब्जिया अपने महकई हुए, देखत यहाँ सेम टू सेम एकदम मिलत ब्याय। हाँ, तो हो ललका जीजी, लौकिया वैसे बा, कोहड़वा वैसे बा, खीरवा वैसे बा, ककड़िया वैसे बा, कुल अपने महकई तूरे यहाँ। कोहो चटकिलियो भतार काटा, राम लुटावन का नानी, हमरे खेते मा का सब्जी तूर के, तब कि हमहिन से एकड़बाजी देखावती है। कल्ले में कुल सब्जी हमार धई दिहो, नाहीं मात मात अबहीं गिराई देब तुहका। आवा ले, अबहीं हमरे घर का गेदहरे एक्को खीरा मुँहे तरे नाहीं धरे पाई। आइए, एक टोकरी कुल भरी लेहे हैं तूरी तूरी। धरती है कि नाहीं धरती है चोटिनिया? ना धरब रे मोटकी, एतना मेहनत से तूरेन यही घामे में तनी देर से हियर हियर, आ चली इनका मोटका को कुल दई दी फ्री में। रे मोरी मैया रे मैया, चोरी ऊपर से सीना चोरी, देखत यह जिज्जी। ए मैया हो मैया, खीरा खरबूजा तूरे में बड़ी मेहनती लागी गए। आ तनी इहो सोच लिया कि एका पैदा करे में केतनी मेहनती लागी बा, केतनी खर्चा लागी बा, केतनी हर्जा भई बा। बोवे बैठावे में फरे में नाय मेहनत लागी बा, तूरे में तुहे बड़ी मेहनती लाग गए। के तूसे कहे रहा चोटिनिया माई हमरे खेते में तू तूरा? कहे के, केउ नाय कहे रहा। हमार हरियर सब्जी खाए के मन कहत रहा तब आयन है। अच्छा मने तोहार जवन खाए के मन कहे, तू दूसरे के हमा से जउबू नोच लउबू, तूरी लउबू, बिना पूछे जाचे। अरे खुशी मना के मांग ले हुआ तू, तब दई दे होई थी हम। हाँ, दई दिया तू। ये खीरा कहियो खवाई दिया तू, तो जिंदगी भर ताना मार तू, सलिया भर। मने तो हम तुमका ताना मारी थी, तो तू हमार चोराई लेबो। और का मोटका चोराई तो लेबे करब। ओ देखा बहिनी, इनकई सीना चोरी, चोरी किहे हैं, ऊपर से गर्राती हुआ है। मार ललकी मार, मार के गिरावे ही। पकड़ हमहू मारी, तहू मार, दखिनाही मारे। खबरदार, छुयू ना एक्को जनी। चलिन जाए ना, उठा उठा पटकब यही अब्बे। एक्के पटका ना दियब ना, दोबारा उठी ना पाउबू। अरे ललका जीजी, बोले से कुछ ना हुआ, मुँह से तो कुछ भी बोल दिए मनई। करा, करा, पकड़ के पहिले मारा इनका। ये लाते के भूत है, ई बाते से ना मनी है। कहत है चलिन जाए, हमका छुयू ना एक्को जनी। अरे गंधौरो भतार काटो, बहुत नीक नाय है तुहका हमरे छुए के शौकी लागी बा। लिया भतार लिया, सब्जी चोराउबू हमरे खेते मा से सब्जी। मारा जीजी और मारा, ले, ले चटाचट ले। चोरी ऊपर से सीना चोरी। अरे मोरी मैया हो, अरे गोड़ लागा हो, अरे बप्पा रे, अरे राम रे, मार डारत बिया ललकी। अरे मोटकी भैंसिया ऊपर चढ़ी गई बा। अरे मैया हो, अरे गोड़ लागा, के बचाई लिया बहिनी। के तुहे बचावे आए चोटिनिया? आज मार मार के तोहार गाल ना लाल कइ दिहन त कहियो। हे लावा जीजी, गोड़वा पकड़ के लइ जाई, घिर्राई के वही तलवा में बहाई दी। हाँ, वही मगरमच्छवे खाई नहीं नोची नोची। चोरी करे में इनके छूट ही जाए जौने। अरे मोरी माई हो, अरे बप्पा रे, तीनों देवरनिया जेठनिया मार डावतिया। अरे माई रे, खीरा खरबूजा खाबू, हैं? सब्जी खाबू फ्री में? देखा, तीसरे दिन 200-200 रुपया लगाए के हम एके सिंचाई कराई थी, आ ये फ्री में आई रही मलगज्जा मारे। अरे आए हो तू, मांग ले हो तू हमसे, तबो हम दे दे होई दुई चार ठौरे तोड़ के। ए देखा, ये है दीदी, इनके इतना ना दी दम डेर कि या का टोकरी भरी के सब्जी तूरे हैं। कोहड़ा, लौकी, खीरा, खरबूजा, तरोई, नेनुआ, हजारन रुपया के चूना लगाए के जाती रहीन। मारा ललका जीजी, मारा, मारा, मारे रहा, मारा नकिया वकिया पचक ही जाए। मार ललकी मार, मार, दतवा वतवा झरी जाए कुल, जौने सब्जी खाए लायक मुँह ही न रह जाए। अरे मोरी माई हो, अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी माफ कइ दिया हो, अरे बड़की जीजी कइ दिया ललका ना मारे, बहुत जोर जोर मारत यहाँ चट्टा चट्टा। नाहीं नाहीं, सब्जी तूरे अउबू हमरे मा, सब्जी तूरबू, चोराई लिया सब्जी। अरे नाहीं बड़की जीजी, गलती होई गई, गलती होई गई बड़की जीजी, माफ कइ दिया, अब कहियो न तोरे खेते मा आउब। नाहीं नाहीं, कहत त रहू 3-4 दिन के बाद फिर आउब, चली आयु। अरे नाहीं बड़की जीजी, अरे नाहीं बड़की जीजी, माफ कइ दिया, हम ना आउब। आयो। नहीं आयो, दुइ चार दिन के बाद फिर आयो। बिहाने हम कटहवा तार मंगाउब, आ मंगाए के चारी ओरी से रोध दियब। झिनकुआ के बप्पा से कहि के झटका मशीन लगवाइ दियब खेतवा भर में। जहाँ खेते में हलबू तहाँ यही में जवन जवन पटकाई पटके बिजुलिया ना, भुलाए जाबू सब्जी तू चोरावइ के। अरे बड़की जिज्जी, माफ कइ दिया हो, अब ना कहियो तूरे आउब, काहे नाहीं मनती हो? अब ना मारा जिज्जी, बहुत मार दियो। अरे राम हो, बड़ा बहुत जोर पिरात बा जिज्जी। अरे जिज्जी, अब ना मारा। बहुत मार दियो जिज्जी, बहुत कस के कस के भभात बा। अरे मैया रे। अब ना अउबी हमरे खेते में? खा कसम। गंगा माई कसम बड़की जिज्जी, कोड़ौना दानो मामा कसम, काली माई कसम बड़की जिज्जी, आज के बाद तोरे खेते के मेड़े देखाई ना परब। हाँ?